अबे पानी डाले रहे, पानी भरे, खादो छीटे, तबे लागत परतिये मार जोरान जाता। जोराए जाए, बेचाए खूब। जाए मंडी, बोरिया भर के बेचाए जाए खूब। अरे का हो भौजी? अरे खेतवा ये उनके पलकिए देखी सही बा कि ना, ये खाद ओद छीट देत कि पानी वानी भरे। अरे बहुत खाद मिले पलकी, जहाँ 5-2-3 किलो खाद हाइब्रिडवा ना देसियावा हो जाता हर एक के। ओए खाद सब बहुत ना देखा था, पानी वानी और लेट हो गया लहसुन ना। कैसे बोए है का? अरे कितनी दे दे तू 4-5 किलो, हमरे घरे रोज तड़का से बनत सब्जी। तोरे बनत तड़का से का हमरे नाहीं बनते? तोरे कहाँ, तोरे लहसुन दे दे तू भौजी। नाही हो, एक ही बात और दे दे। एक लहसुन ऐसे भी तोरे घर में सब नौकरी है सरकारी, चाहे कुछ दे देवा करे। तो है? तो है, कैसा वेतन दे दे? जौन तोसी रोज आवत ही, काटू आज जावा करे, कल जाए बात के लिए, ओकर हमार टाइम पास हो जाए, ओकर वेतन तो बात करे अब हमसे तो तोहन पैसा देबे। आवे पलकी ना निरवाइले काम करवाइले तो दे देला करे। तो का ज्ञान दे सकते, तू ना दे तू हमका। ज्ञान दे तो धीरे से तोरे पड़ोसिए झगड़वा भा रहा। तो वहीं झगड़वा लगाए रहा का? अरे, सुनबू ना, पहले तो अब वो हम बताबू ना करब। हाँ, भात रहा, का भा? भा रहा ना? हाँ। हमारी शांत करवा रहे जाए चोरी चोरी, देखे ना आए रहू का, चुप हो जा। अरे, हमारी चुप करवा रहे, अरे, रब्बे, का चुप करवा रहे, ना सोचा तोरे घर कितना बड़ा झगड़ा होत। जा, जितना जेकर जैसन मोर है। अच्छा, कितना कमात हैं भैया? का हम इको थोड़ी बताई थे कि अब कितना कमात हैं, कितना नहीं कमात हैं, इको कोई हम अरे, बताओ। ता तोरे बगले के लड़का है, बता दे तूने। ना, लड़के के मने पोर पति लेखन तो हम बताई दे, तू जा और कुछ बताई दे, कि तो उससे पूछे और बताई दे, वो फलाने इतना कमात सरकारी है, कम से कम आवत होए हजार। अब आवत हो, जो ना आवत हो, हमें क्या मालूम? अब तोरे घरे में सब सरकारी, हम और कुछ पैसा सैसा चाहे। अरे तोरे घर में खुदै चर्चा बिगाड़ा, हमका ई खेतवा ही पूरा दे दे। ना, खेतवा। अरे तोरे घर में इतना सब ये ना कर लेवा करा काम, हम अपन ले जावा करा, खा पी लेवा करा, पैसा का करा। अच्छा, हम काम करवाई, बल्कि मिले 1 किलो, तो हम थोड़ी ले। अब 1 किलो का तो हम तौल के देखे क्या? अरे तू हाथ से ऊपर ले चला जा। जब ले टिकट देखा, उहे लड़के है, रुक, रुक, तो बाबू अच्छा से बोले, बाबू तो बहुत लड़के नहीं, जब नहीं पहचान सोचे तो रास्ता हवे चलत, और केहू बैठ गया हो, पारत हो, तो ओके बोला ही पड़े ना। हमका तू नहीं पहचान तू ना। अब नहीं जब कमवा पहचान। लगे तो पहचानबू, जब घर से है तू जा। नहीं, ऐसे जब चटवा से मिले के काबू दे भैया, ला पैसा दे भैया। तो जात का हम अकेले खाई नहीं तो है ना, जाई धीरे से देख खाई लेखा तो हो। इतना तो ना दे तू हमका। चला। कब आइए भैया? अबे आवत तो ना, मजे कबे रात हो जाए। जब छुट्टी ही ड्यूटी से तब आएंगे भाई। तो भौजी तोरे घर में सब सरकारी नौकरी है, दुधवा सुधवा दे दो का पी लेवा करी। नौकरी है, सरकारी तो अरे, दूध देवे हंसा मत पिए के। भौजी ना, मजाक मत उड़ावा कर हरदम। हम तो दूध देवे पिए अब के। हंस के मजाक उड़ा दूँ, मार हम और खसी आ गए। तो का भा? का था दुधवा दे देवा कर हम और पी लेवा कर। तोरे घर में 10-10 भैंस हैं, सरकारी भैंस से कुल। का तो हम दूध भी ना देती, का तो देवे पिए के? अरे, तू भौजी बहुत भैया जहन तार कमाई जब तोरे घर के सरकारी नाई रहा। दुधवा घी ना मऊ बेच के मऊ घर त अपन कुछ हमरे घरे जब फ्री दूध तोरे का जात रहे, जब सरकारी क्यों नाई रहा, जब सरकारी हो गई, घमंड हो गई। घमंड हम नाई करी, समझा? पैसा कौड़ी घमंड नाई करी। आ तू मांगत है बहुत, तो दे देबे। कितना घमंड करत है तू। अरे दे देबे, ले लिए कबो तो काम जरूरत लागे। हमका जरूरत जब लगा तब तक अब भुला जाता, तब का तू घास उस के छोलवा लेकर जल्दी से चली तो मऊ घरे। ना, हम ना छोलवाई दे, अब तार ना छोलवाई, हम जान गए तू कैसन हऊ। का होई के? तोरे से एक कटोरी दूध लेने जरूरत लागत तो कैसे ले आई तोरे चीज बतावा? कटोरी तोरी ले बस, पी ले बस, जा। अरे, गिने वाली बात ना है बे। हाँ। अरे, हर महीने वाला बात है बे। अब देखो, संझा होता, हमें घास छोले हुए, साफ करे जा बिल्कुल से, आवे खुद का खुरपी लेकर साफ करवाई ले, से साफ हो जी जल्दी से। चली मऊ घरे। सफाई करवा ली, बस तू दे, तू ना आए। ले ली है, और का? तो 10-20 रुपये तो दे देबे, ले लिहे, दूधो ले लिहे, खाए पी लियो करा, आवा करा, खाए पी लियो करा। चला भौजी, अब तू कहे हम ना तोरे घरे रोज आ, जौन तोरे ओथा का कह जात है, हाँ, तोरे जौन मदद आए रहे, दू दू तीन तीन ब्रेड पाव, थोड़ा थोड़ा, कुल खिया जावा करा। खाए लेवा कर, लड़के खा, खाए लायक जब तक खियाबू ना, मजबूत हो जाब। तब का? मजबूत रहबा तबे तो आज हमार काम हम कराई देबा करत। हाँ, तब बस कहत है। हाँ, हम नाई भइगे तहार नाई हम केहू नाई बा मौका पर, तू रहबा तो काम हम कराई देबा करत आई के। चल अच्छा कराई दे ना। हाँ, और का? जाबा? कब और का, का बा, कुछ लियावे के रहा का? नहीं। अरे भौजी, तू तो हम जानते हैं, तू पैसा देत हू। बता, बता, का लियावे बा तू? छोलवा ले लिया एक प्लेट। छोलवा? हाँ। चला लिया तू। अरे तसला तो उसकी जरूरत है क्या? जा लेत आवा। अच्छा रुको, लिया। तू भर हे, हे, चलो डाक के चला जाई। हाँ, डाक के चला अरे जा। जात है भौजी हम। जा, तो खाए पिए रहबा रख के, तोहे काम देबा हमरे मौका झोंका जान सके बा है ये ना, जा खा, लेके आओ जल्दी तसला। इतना टाइम होई, अबे तक तसला ले निकलते रह गया। सबको कहाँ तसला आने? मैंने कहे, खाए पिए भी जा, हमें दे देवा करा। ऐसे काम करबा, ऐसे मेल मेल होबो धीरे धीरे। अरे भौजी। और ई का लेके आई है? अरे जाओ तो एक छतक से का कह गया था, ये ऐसे लोग लगा के तो टीवीया वाला हवा, जो देख जा टीवीया। क्यों रे? का भला? ये का उतार लिया? तो तसला ना धरे, हम तसला ना, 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 1000, 10-20 वाला चीज प्लास्टिक बतावत हूँ हमका। एमे कैसे ले जाबे तसलवा हम तो, ई का तसला तो देखा अरे तो। तसला ना जाबे। तू बौरा है, एक एक भैया बा तसला मांगे तो एके लेके आया है, एमे कैसे जाए? अब जाए, जाए, ना जाए। तो ऐसे मेरे मौका पे ऐसे काम देबा, उल्टा सीधा काम कर देता। अब टीवीओ में देख पाबू। काऊ देखा, कुल उचार पुचार के ले चला आया है। अरे भौजी, का? ई बिना कहे हमका दूध देवा का, दूध खा तनी दिमाग होत है, पैसे देबू छोला खाब, हमका और दिमाग होय, डबल दिमाग। तबे उल्टे पुल्टे काम कर कर ले चला आया। अब लेटेस्ट आई के बाद तोरे घर सरकारी हम 10 पैनल ई वाला लगा सरकारी है तोरा अखिन घर का, का सरकारी, अरे, सरकारी है। ई इतना टूटिया, इतना रुपया पैसा लगाई पढ़े लिखे हैं तो सरकारी ना हो तब का होई? इतना टूटिया, इतना चले, तोरे घर सरकारी तुरंते लगवा ली कि सरकारी क्यों रे? का आधा दूरी है? अच्छा, चोर डकैत पर जाए, दिन ही कहीं इनके घर से सरकारी है का? ए, सरकारी है त चोर डकैती है जे मनई चुरा ली सरकारी। जानत हम अकेले घरे है, ए, के बाना। सरकारी मनई कुछ ना होत। बतावत भौजी पलकी सलकी देवाए दे, अच्छा ऊपर हमका लेते जाए अपने घर। आवा तो गिरे पलकी देखा था, अरे ना, हे तो हम ऊपर ले। अरे एक जन ऊपर आवे, छोट छोट बाटे है। अरे। उठो यहाँ से, उठो जल्दी से, उठो। उठो जल्दी से। तुम्हें पलकी लेके रहा, बताओ होता है, मजे का तुम्हें देख ले अरे, जाता। हमका गिरे फिरे पलकी मत दे, जान गो। हाँ, हटा। देवे को ब्रांडेड दे। हाँ, ब्रांडेड लेबा। ये रहा, ले जाओ तो बड़ा बड़ा पलकी रहा है। आ, पंजाब पलकी इनका ना चाहे, चलो हम जाते हैं घरे अपने सारे चोरी निकल के। तसला मांगे तो लेके आन ढकनी। बताओ तो हमें पलकी दे दिए, पलकियों मार पाल ले नान ना।